ए दुलहिन, दुलहिन हो, ए तनकी खाना वाना लइबू? हाँ भैया, देखत है, इतनी जून होइ गए, इनका नाहीं पता बाटे कि कितनी जून होत बा, कितनी नाहीं। बुढ़िया भुखान पियासे बैठी बा, हैं? अपना वही घरे में खाना पीना बनवत रहिए, खावा करिए, आपन तो पेट भरा रहत है। का जरूरत बुढ़िया के पूछे आछे के? कहावत कहा बाटे भैया ना कि आजकाल के पतोहिए बुढ़िया बुढ़वा के नाहीं देखे चाहतिन, अकेले रहे चाहत हिन, अकेले। अब्बे बुढ़िया बुढ़वा ना रहे तो देखा कितनी खुश रहें। अब भगवान वैसे हैं, केहू के जवाने लइ लेत हैं ना, जे बुढ़ाई जात है, केहू का और नाहीं पूछे, उतनो का घिन्नी घिसावत हैं। का कहे भैया, भगवान तो वैसे दुई आँखी करत हैं। राम नाम जपे लो आया बुढ़ापा, राम नाम जपे लो आया बुढ़ापा, ना मिलिहै जवानी के रमे हो। यही रे बुढ़पवा में रामे सहारा, यही रे बुढ़पवा में रामे सहारा। माँगे माँगे पनिया क तरसे, ना आई जवानी के रमे हो ना। लावत है, मारी एकदम आफत मचाई देत हो सुबेरे सुबेरे। जानत हो खाना बनावत टाइम लागत है। अरे जितना टाइम लागत हमें कुल पता बा, हमहू अपने जवानी में बनाए खियाए है। आज तुही नाय बनवत खियावत हऊ, तोहरे सबका काव ये चार मुल्लही के खाना लइके दिन भे अटकी रहत हो। एक जमाना हमार रहा है, तीन ठो देवर रहे हैं, एक ठो जेठौत रहा है, के हम रहे, देवरान रही, जेठान रही, सास ससुर रहे, तीन ठो नंद रही, नंद एक लड़किया रहत रहेन है, जानो मान के खाना बनवत रहे, कम से कम 30-40 परिवार रहत रहे हैं। बनवरिया खाइस कि अबहिन नाई खाइस? और ललपतिया काव करत बाटे, आज सुबेरे से नाई देखात बा? अरे बूढ़ा, तोहरे चढ़ावा है, जितने मूड़े पे चढ़ावत हो ना, उतने पछताबू। अबहिन नाई, जब रोज हम कही थे कि अम्मा हो, बिट्टी की आदत खराब होत बा, खराब होत बा, लेकिन नाई, अम्मा कहाँ सुनिहैं बिट्टी की बुराई। अच्छा, ते आपन जबान संभार के बोलू। एका हम नाई कहत है कि हमारी बिटिया खराब होत बिया, ई कहत है कि काव करत बिया, खाना पीना खाइस कि अबहिन नाई? अबहिन नाई खाए हैं, का जनी कहाँ हैं, सबका खटिया खटिया लइके जा, खाना दे, पानी दे, तो सबके उतरे। अच्छा, तो मोटका जबान संभार के बोला के होई हो, जान लिहो। ए, हम काव कहि रहे बूढ़ा, जौन सही है उहे तो कहत है, बहुत गुस्सा देखावत हो। आज नाई बिहान तोहरो आँखी देखाए, आज ना। इनसे हम ही डोल जाई, हियाँ रात जरूरे कुछ ना कुछ बाता कहानी होए। ए बिट्टी, खायो ना, तोहार स्कूले के जून होई के? अरे तुम्हार सुबेरे से खाना पूछे नहीं लेत हो, खायो ना, खायो ना करत हो। देखत हो का टाइम होत बा, हमार स्कूले जाए के टाइम होई गे बा। तो आपन खाना धरे रहा जानो, जाते ही अपन नहीं कहूँ बाहरे कुछ खाए पी लेबे। अरे बिट्टी, चार पाँच आइटम बनवत बनवत टाइम लग जात। तोहरी ताई खीर पूड़ी बनाए है, और काल्हि से बूढ़ा कहत रहिन कि खीर पूड़ी बनाए द, ढेर दिन होई गे बा। तो जनबे करत है, जब कई चीज बनवे के बाटे बहनी, टाइम लागत है। चला थोड़ी खाई ला तो जा। रह ला, तू अपन खाना धरे रहा, जात है अपन कुछ खाई लेबो ही। अरे लागत है कि केहू खिवार बैठा बा, का खाई लेबो? कहाँ से पैसवा पावत हो? हे मोटका, हमरे मुँहे लागियो ना जानियो, नहीं तो अब्बे चौने के मनई हऊ है पैबू। इनके देखा केहू खिवार बैठा बा, केहू खिवार बैठा बा। हमरे हाथे मुट्ठी पैसा नाई बा ना, दूसरे केहू देत हम खाबे। हे मोटकी, जाए दे रे हमरे बिटिया का, जैसे हमार बिटिया तैयार होई के जाए, वैसे तू टुपुक्का बोले निखर परात हो। ए, कहत है खाए के त कहत हिन बहरे खाए लेबे, ते और काव कही? हाँ, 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 निकरी है, हाँ, आवत है। अरे चला, चला, वहीं अगवा चौराहवा पे हमहू आवत है। के है बेटी? के है, के का कहती हो, चला अगवा चौराहवा पे? अरे जल्दी से अइबू जाने मन, लखत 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 हमार आँख खियाई जात बाटे तहार रास्ता लखत लखत। का जनी कहाँ रहि जात हो? हाँ, हाँ, आवत है, आवत है। हमार सखी रहिन और के रहे मोटका, हमार सखी हईन। बो नहीं हमें खियावत पियावत ही, हमरे नाई पैसा धरा बा। देत हू एक्को चवन्नी जब जाए लागे थे स्कूल। ए, केकरे इतना बाढ़ बाटे, कौन सखी हईन? सखी खियावत हैं, सखा खियावत हैं। अगुवे आए। तू से तो मोटका बोले लायक नाई बाटे, जानो। जात हई माई, इनके मुँह रोक लेवा करा। हमरे स्कूल जात के टाइम अगर ये हमसे राड़ मचाइन, तो फिर ठीक खाए ना। एक हम मोटकी बार बार कही थे, हमरे बिटिया के मुँहे ना लागा कर, लेकिन जरूर टोका टोकी लगावत है। वो तो पता ही चले, अगुवे आए के खियावत बाई के ना। कहाँ रहि गइन लालपति, अबहिन ना आइन। सुबेरे से लखत लखत आँख खियाई जात बिया। कई कई ठो फोन कइ डारे। बहुत बेर कइ दिहू आवत आवत, सुबेरे से तहार रस्ता निहारत निहारत हमार आँख खियाई गे। अरे का करे जी, वो हमार भौजइया जैसे हम निकरी थे, ओका हमरे ऊपर शंका रहत है जाना, तुरंते कुछ ना कुछ टोकी टोका करत है, तो वही से भिड़ जाई थे, हमार इतनी टाइम होइ जात है। रोज झगड़ा कई के आई थे अपने भौजाई से। अब तहार भौजाई तोहरे पीछे पड़ गई बा, चला दोनों जने भाग के बियाह कइ लेई, पड़ी रहे दे औझाई भौजाई जानो, नाहीं तो तहार बियाह हमरे साथे होई दे ना तहार भौजाई। हाँ सही कहत है, हमरो मन कहत बाटे, चला भाग चली दोनों जने। ये अइसन बाटे कि आज ना अबेन हमरे हाथे मुठी पैसा नाहीं बा, अब तनची पैसा के व्यवस्था कइ लेई दुइ दिन एक दिन, तब तोहका लइके निकरी। अरे हमरे हाथे में पैसा बा, हमारी अम्मा ना हमहिन के चाबी ओबी देहे रहत हैं, उनके गहना गुरिया हमहिन रखे है। तब तो ठीक बाटे, चला बिहान आयु सुबेरे लइके भाग चलब तोहका दिल्ली, यहीं हेरत जाए तहार भाई भौजाई। अच्छा चला, हमरे भूख लाग बाटे, कुछ पहिले खियावा। हाँ हाँ चला चला, काहे न खियाइब। हाँ तो चला, जल्दी से बैठावा और निकरा। हे जाने मन, जल्दी बैठा चला, नाहीं तो केहू देख ले। सही कहत है यार, हमार भौजाई लखवाही में बा, का पता आगे पीछे कहूँ लागी रहा है। नरेगा में खटत खटत जान चली जात बिया। एक ठो बहिन बाटे, ओहू के बियाह गवन कई देइत, बस तब तीन परिवार रहित, अपन थोरे कमाइत थोरे खाइत। हाँ हाँ राजू, हाँ हाँ राजू, अरे यह घर के पिछवा बैठी है, यहीं से बतियात है, तो काव कहत है या? अरे लालपति, तोहरे रस्ता निहारत है, कब तू घरे से निकरबू? जानी ला लखत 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 भोर होई जात बा। अरे तनी सबर करा, बहन हथवा मुठिया कुछ आवे दे, ऐसे निकल जाए तो काव खात जाब दोनों जने। जीव के जंजाल हो नरेगा हमरे पीछे पड़ा, जीव के जंजाल हो नरेगा हमरे पीछे पड़ा। हाँ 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 राजू, हाँ हाँ राजू, अरे बिहान सुबेरे निकरी थे सुबेरे। ई ललपतिया का करत बाटे, केसे बतियात बे आई के रोडवा पे बैठ के? का घरे में नाय बात करे के मिला है? का रे, हियाँ केसे बतियात है रे रोडवा पे आई के बैठ के? घरे दुआरे ना तोहके टाइम मिला बतियाई के? ए राजू, रखा थे, रखा थे, हमार भैया आई गए हैं। हे भैया, हमार सखी रही हैं, के उन्हीं टिंका, उन्हीं फोन करे रही हैं भैया। तहार सखी फोन करे त घरे नाय तोहका टाइम मिला बतियाई के, हियाँ आई के पन्निया में बैठ के बतियाती हो रोडवा पे। लागत बाय हमरे मोटकी जैसे कहत रही है, वैसे फुरे ही निकरत बा ललपतिया का। हमार मोटकी कहत रही कि उनके आदत कुछ गड़बड़ निकरत बा। चल घरे यही लागे चल, अब बिहान से तोहर स्कूल स्कूल बंद और आदत खराब होई जात बा। उन्हीं मोटका सिखाए हैं न भैया, तबे तो यही सन बोलत है, नाहीं तो यही सन ना बोलते। नहीं मोटका सिखाए आए है बोले। बस बहिन हो तो बहिन की नाय रहू, जबान संभार के बोलू। मोटका मोटका करे हो, तहार भौजाई आटे, आज तक वो गलत शब्द नाय बोले बाटे। ओका जब होए तब तू मोटका बनैबू। चला, चल थई घरे। पैसा कौड़ी पहिले से नाय बा, अब लागत बाटे कि बिन के बियाह गवन कई के हम्मे हटावे के पड़ी। का जानी कहाँ ललपतिया निकरी रहत है, एक्को दाईं घरे पता नाय लागत। भौजैया गलत नाय कहत, लेकिन का करी, बिटिया हई, दोनों ओरिया देखे के परत है। हे माई, कहत रहे कि कुछ पैसा वैसा के जुगाड़ होए, त जुगाड़ पाती करतू त ललपतिया के बियाह गवन कई के फुर्सत लई लेइत। हम्मे माई ना, उनके आदत कुछ अच्छी नाय लागत बिया। मोटकी सही कहत है कि इनका फोन फाटा देत है, 1-1 लाख के फोन चलावत हैं, जींस टॉप पहिन पहिन घूमत हैं, इतना पैसा हम नाय है, जनबे करत हो, कहाँ से पावत हैं कुल चीज? हाँ बेटवा, सहिए कहत है, हमरो मन कहत बाटे कि बियाह गवन कई के फुर्सत ले, पढ़ाई लिखाई ना। वो तो हम बहुत पहिले से जानत रहे कि भैया भौजी जवन कहिए तवने तू करबू। एका ना कह पावत हो कि पढ़ाई लिखाई दे, बिटिया कुछ लायक होई जाए, भैया भौजी के साथे बियाह करे जाती हैं। जनते हो, जितने दिन होए उतने महंगाई बढ़त जाए, कहाँ से करब हमरे सब बियाह गवन? नहीं बेटवा, तू लड़किया हेरा और जितना जल्दी हो सके बियाह गवन कई के फुर्सत ल्या। सही कहती हो माई, आज अब्बे निकरी थे, एक ठे हमार दोस्त बाटन, चलित पूछी थे उनसे। निके रहा तोहरे सब की तो हमार बियाहवे करब्या कि तो अपन नकिए कटैब्या। बड़ा बियाहे वाला भय हत गए। तंची अच्छा रिश्ता देख्या बेटवा, लइके उधार बाढ़ी कइन जाए। सहिए कहत बाय हमार बेटवा, हमहू के कुछ चाल चलन ठीक नाय लागत ब्या। एठे का करी, पतोही के आगे नाय कहि सकित कि हमार बिटिया अइसन बाय। पतोही के आगे कहब तो हमरे बिटिया के बुराई होए। चला, चला, देखत है हम पूरा जेवर ओवर अपने माई के उठाए लाए है। काल देखे है कि तो मायो भैया के साथ देती हैं न जाने, कहती हैं न जल्दी इनके बियाह गवन कइके हटाए दा। एका जानत है राजू कि हम तोहरे बिना ना रह पाइब। हमहू तोहरे बिना ना रह पाइब लालपति, तोहसे बहुत प्यार करीत बहुत। एक नाते त कहे चला भाग चली, अब तोहका लइके घरे हम ना रहबे, चलब दिल्ली। हे, ई कवन लड़की लड़का हैं, मुँहा में मुँहा जोड़ के बतियात हैं? अरे, ये तो बनवरिया के बहिनिया आटे। ई बनवरिया के बहिनिया या, ई छेदिया के भयवा या। इन्ने दोनों में कैसे पटी गए, दोनों मुँहा में मुँहा जोड़ के बतियात हैं। ये दोनों जने के घरे से कटी कट रहत है, और कैसे दोनों जने मुँह में मुँह जोड़ के बतियात हैं। तो ठीक बाटे, जाने अब हमें बैठावा गाड़ी पे, लेके चला। जाने मन बैठा जल्दी, नाहीं त केहू आई जाए। एका सोच ले कि केहू के लगे खबर जाए से पहिले हमहू तुहू दिल्ली रवाना होई जाई। हाँ, हाँ, सही कहत हया, सही। हे चाची, हे, कहूँ लालपति बहिनी के देखू है? यही घर औरम होए, तहार का मकसद बा, बतइबू? कहत रहन चाची कि तोहरे खियाँ से, छेदी खियाँ से बोल चाल होई गे का? अरे चाची, हम महुआ बीन के आवत रहे, देखत हई बहिनी, लालपति बहिनी, अउ वो छेदिया के भयवा, दोनों जने मुँहे में मुँह जोड़ के बतियात रहे, अउ फुर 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 होई गएन हमरे ने आँखी के सामने। का कहे रे खदेरुआ बहू, तै हमरे बिटिया के पीछे षड्यंत्र रचे आहे? अरे षड्यंत्र उड्यंत्र ना रचत है ई बूढ़ा, घरे में बलाई ला, देख ला अपने बिटिया का। हमहिन ना, हमहिन ना, हो पुरबहौ काकी देखिन है, चुंगलहौ काकी देखिन है, सब देखे बा। पूरे गाँव भरे में होई गे कि तहार बिटिया भागी गे, भागी गे। अरे जब कहत रहे बूढ़ा, त नाय मानत रहू है। आज हम एक साल से बतावत हई कि बहिनी की आदत खराब लागत बा, खराब लागत बा, बहुत पक्ष लेत रहू। ले अब काहे का बैठी हऊ? गइन, गइन बहिनी, माई जब मोटकी कहे त तुहू नाई सुनती रहू है, जा भेरा गली गली। हम अपने आँखी के आगे देख के आए, बतावत हई त नाई सुनती हैं। हाँ लालपति बहिनी, हाँ, कहाँ हो? अरे भौजी, अब हम्मे हेरत ओरत ना जाया, हम पहुँच गए दिल्ली, जानू। अब माई से कहि दोहु, कहि दोहु कि अपन खइहें पीहें, अपन ध्यान रखिहें, अब हम्मे हेरे ओरे कोशिश ना करिहें। कहि देब तोहरे माई से। अरे, ई काव कइ डारे रे लालपतिया, हम नाहीं जानत रहे त हमार नकिया कटाई के धई देबे, तैका एतना छूट दई देहे रहे है, लेकिन तै तो मारे हमार नकिया काट लेहे। आज हम तोरे भौजाई के कहा माने होइत त यह धारक ना पहुँचते, लेकिन आज त, आज मारे सबके मूड़ी नीचे कई देहे। अब काहे बूढ़ा, अब काहे बुलुक्का छानत हो, जा बिटिया के पीछे पीछे। हाँ तो हे जिज्जी, हम जात हई, हम तो आए रहे बतावे, देखे रहे है। हे बहिनी, देखू तनकी हाथ जोड़त हई, टोला मोहल्ला में ना केहू से बतायू कि इनका नंदिया भागी गे, ना तो बहिनी बहुत बुराई होए। अरे जिज्जी, हम का बताइब, हो चुंगलहौ चाची रहिन, पुरबहौ चाची रहिन, सब सथवे महुआ बीन के आवत रहे, और हो सब देखे हईन, गाँव भरे में पहिलवै होई गे जानू। अरे राम हो, अब नथ गवई की हमरे सबके नकिया कटाए के गई। चला बूढ़ा, चला, जवन चाहत रहू है भा।